तो भैया नमस्कार, हम हैं सूरज पटेल प्रतापगढ़िया। जय श्री राम इनकर पहले बोल दे। तो आप सब बोल दे एक बार जय श्री राम, कमेंट में लिख दे जा जय श्री राम। और भैया रे बड़ी दूरी से आई हाथ गएन अमित कॉमेडी शो का भैया? हाँ भैया। भैया इनकर चैनल है यूट्यूब पे अमित कॉमेडी शो के नाम से, आप सब सर्च करत जा, नहीं जौन चैनल बा, ई वीडियो में पड़ेन भाई। हाँ। तो भैया ये चैनल के सब्सक्राइब करत जा, लाइक करत जा, शेयर करत जा और दबाई भैया, काहे से वीडियो बहुत ढांसू ढांसू ऐसा लगी आवत है। भैया के नाम का है भैया? अमित। भैया के नाम चैनल है अमित कॉमेडी शो। और भैया आपके? इश्तियाक। इश्तियाक? इश्तियाक भैया हैं, इनकर भैया भाई देखे वीडियो, बड़ा बढ़िया कॉमेडी का, जब लागत होगा था, ये झटका थे, बड़ा मजा आवत है। और ये भैया का नाम है भाई आपके? अभिषेक। अभिषेक भैया हैं, इनका जनते याद गया, आप सब मोटू हैं, हम सूरज है। और जौन कैमरा चलावत हैं भैया, इनका नाम का है? सूरज? ये भैया हमार नाम राशि है। भैया, अरे आप सब जैसे हमका से प्यार देता है और सब प्यार देता है, भैया को इसे प्यार दुलार देत जाए। काहे से कि भैया रे मेहनत करते हैं, आगे बढ़ी धीरे धीरे। बस आप सब प्यार और आशीर्वाद चाहिए, सपोर्ट चाहिए। बस आप सब इनका लाइक करा, शेयर करा, सब्सक्राइब करत जाए। का भैया? बढ़िया बढ़िया वीडियो लावत जाबा ना? एकदम बढ़िया बढ़िया बनाओ। भैया एकदम बढ़िया बढ़िया वीडियो लाई आई हैं। यहीं भी दिखात है, आप सब लाइक, सब्सक्राइब कर लीजिए इनके चैनल और शेयर कर दे जाओ, फैला दे पूरा भैया चारों ओरी। का भैया? हाँ, हाँ, बिल्कुल। और कुछ कॉमेडी वॉमेडी करत जा तू से? कुछ करबे? अरे, तबे वो डायलॉग को वहाँ तक है। हाँ, स्कूल वगैरह है जो। हाँ। तुम पौवा में पनीर खाए गए हा तू। हाँ। हाँ। मार दे, कौनो मार दे। अमित भाई, तोहार मेहररुआ हमेशा देख के हमको मुस्की मारत रहत है। काहे का हो? लागत ओका हम बहुत अच्छा लागित का? ऐसन बात ना है। तो? असल में जब तू छोट के रहा, हमरे साथे स्कूल में पढ़े ना जात रहा, हाँ? हाँ, हाँ, हाँ। तब तू पैंटो में हग मारे रहा, उहे बता दे नहीं खातिर। वो जान जान हंसत का। जा भाई। ये सोचा था हम बहुत निकला। बताओ इनका। तो भैया रे, सबे कुल मिले कैसे कॉमेडी करत हैं, तो आप सब चैनल सब्सक्राइब कर ले जाइए, आप सबको लगे नोटिफिकेशन पहुंच जाओ करे और आप सब वीडियो देख कर मजा लेवे कर, एंजॉय करत जा कर और भैया रे के सपोर्ट करत जा, जैसे वैसे करे। अब बस आज के लिए इतना ही, मिलते हैं बहुत जल्द किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, टाटा, बाय बाय, जय श्री राम। जय श्री राम।